पहिले पहिले हम कइली छठी माई व्रत तुहार, छठी माई व्रत तुहार। करिहा क्षमा छठी माई, भूल चूक गलती हमार, भूल चूक गलती हमार। गोदिया के बलका दिहु छठी माई ममता अपार। पहिले पहिले हम करली छठी माई बरत तुहार, छठी माई बरत तुहार। पिया के सनहिया बनायो, मैया दिहा सुख सार, मैया दिहा सुख सार। नरियर केरावा घउदवा, साजल नदिया के घाट, साजल नदिया के घाट। सुनिहा अरजी छठी मैया, बाढ़े कुल परिवार, बाढ़े कुल परिवार। पहिले पहिले हम करली छठी माई बरत तुहार, छठी माई बरत तुहार। बहुत बढ़िया गाना रहा बड़की जिज्जी छठी माई के। हे बड़की जिज्जी, खिसवो कहि दियो, खिसा सुना जात छठी माई के। आपन कुल परिवार सुखी रहत है, आपन मरद सुखी रहत है, आपन बाल बच्चे सुखी रहत हैं। खिस्सा सुने के चाही बड़की जिज्जी, कहो खिस्सा आज। पहिले एक ठो ललका गाइ दिए छठी माई गाना तब। ठीक है बड़की जिज्जी, एक ठो गानन का जात है, एक ठो गाइ दीत है। और तहार छठी माई का खिसवा सुने का हम्मै, सुनाओ जिज्जी। अरे पहिले एक ठो गाइ दियो तू। अच्छा, अच्छा। काची है बाँसी के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। काची है बाँसी के बहंगिया, बहंगी लचकत जाए। कहो खिस्सा जिज्जी। भैया बहिनी लोग, छठी माता का खीसा कहे जाइत है, खीसा जरूर सुने के चाही। बीचे में खीसा रोक के वीडियो ना काट्यो। एक जनी रही नई नवेली, नए जमाना के पतोह है। उनके सास रही पुराने जमाना के। अब वो बेचारो छठी माई के व्रत 3 दिन से भूखल पियासल रही, तो उनका पतोह आई, कही का ढोंग करत हियो? और मने यह जमाना में नया जमाना है, और कहाँ भगवान प्रकट होइ जाती छठी माई जौन आपन देह जारत हियो? और हम्मे तो नाई विश्वास है ई भूखा प्यासा अरत बरत के। तब उनके सासु कही, तुहे नाई भरोसा है, तुहे नाई विश्वास है, तू ना रहो, लेकिन हमरे लड़के बच्चे नाई होत रहे, तो हम बहुत पूजा प्रताप कई के छठी माता के, तब कहूँ हम पायन है एक ठो लाल, और वह तहार मरद हुए, हमार बेटवा तहार मरद हुए, और तुहू जो रहबू तो तोहरो गोद भगवान भर दीहैं। तब बहिनी उनका पतोह नाई मानी, तो उनका मरद आए, कहिन कि अम्मा जात ही पूजा घाट पर छठी माई का, और चलो तुहू साथे चले के चाही। बहिनी उनहू गई, उनके मरद चला गए नहाए, और बूढ़ा माता उनका बैठ के अगोरत रही, हमार बच्चा आवे, हम पूजवा करी। पेरी वेरी पहिन के बस बहिनी वही नदी में बूड़ी गए। अब ये गई खोंचा चाट मेला में खात रही पतोह रानी, तब तक कुल गाँव वहीं हल्ला भय मेला में, अरे मरि गए एक जने नदियों में बूड़ी के, मरि गए एक जने नदियों में बूड़ी के। तब बहिनी ये दौरी दौरी आई, देखी हमार सासु रोवत ही, तो कही अम्मा रोयू काहे? कही कि हमार लड़का बूड़ी के नदी में, तू नाई विश्वास करत रहियो। तब तक बहिनी एनहू रोवा फटके लागी, कही असल के अगर ई बात सही हुआ कि छठी माई दीन दुखियन के सहायता करैनी, सून गोद भरैनी, सुहाग अमर राखैनी, तो हमार मर्द जीवित होइ जाए छठी माई, तो हमहू अगले साल तहार व्रत रहब। बहिनी छठी माई प्रकट भई, उनके बेटवा लिहे, कही हम तहार परीक्षा लेत रहन। और तोहार आँख खोला चाहत रहन कि देखो छठी माई दुनिया में हई। छठी माई कही हम कलयुग का माता होई, कलयुग में हम जे हमार छठी माता के व्रत रखी, ध्यान लगाए के मन से, तेकर हम मंगल कामना पूरी करब। हे छठी माई, जैसे उनके घर के मंगल कामना पूरी करी, वैसे हमरे सबके मंगल कामना पूरी करो माई। तीन रोज से हमरे लोग भूखल प्यासल है छठी माई, हमरे लोग का कल्याण करो। अभी हमरे वीडियो देखे वालन के घर परिवार का सुखी संपन्न राखेउ माई, आपन कृपा बरसाए रहे उनके लोग के ऊपर। एक बार बोलो छठी माई की जय।